झिनकू की अम्मा, अरे ये झिनकू की अम्मा, अरे हमार बतिया ओतिया सुनत हू कि नाय? अरे कहाँ चली गऊ हो, सुनत नाय बाटू हमार बतिया तू? अरे कहाँ चली गऊ? अरे का हो झिनकू के बप्पा, अरे काहे इतना जोर जोर से चिल्लात बाटा? झिनकू के अम्मा, हम ई कहत रहन, आज बारिश वारिश तनिक बढ़िया भवा रहा और मौसमो तनिक ठंडा बाटे। अरे आज तनी से मुर्गा उर्गा बनाइ देतू, खाए लिहा जात। अच्छा अच्छा, बहुत सही कहत हौ। खाए बिना बड़ा बड़ा जीभ निकला रहत है तोहार। पैसा तोहार बाप अम्मा रख के गवा बाटन का, जौन ढक से बनाइ दे जौन कहबे? अरे झिनकू के अम्मा, इतना काहे जहर बोलत हू भाई? अरे तोहरे पास खर्चा करे बिना पैसा वैसा नाही है का? पैसा के का हम पेड़ लगाए बाटी का? अरे झिनकू के अम्मा, इतना नाराज मत हो। अरे इतना गुस्सा काहे दिखावत बाटू भाई? अरे हमार तनख्वाह आवत नाही है ना, नाही त हम तो पूरा के पूरा तनख्वाह उठा के तुहिन के दे देत। तनख्वाह? अरे तू कौन नौकरी करत हो जौन तोहार तनख्वाह आई? अरे नौकरी हम नाही करत है, तबे तो कहत बाटी हमार तनख्वाह आवत नाही है। अगर हम नौकरी करत रही तो आवत न। अगर हमार तनख्वाह आवत रहत न, हम त पूरा के पूरा पैसवा उठा के तुहिन के दे देत, तुहें रानी बनाए के रखित, रानी। अरे रानी के बात छोड़ा, तू त हमके नौकरानी बनाए के रखे बाटा। बतावा, हमसे कहत बाटा कि मुर्गा बनाए के लियाओ। अपने घरे में एक्को रुपया फूटी कौड़ी नाही है, खाली दिन भर सोई सोई खटिया तोड़त हो और कुछ नाही। ई तो कहा हमरे अम्मा बेचारव महीना महीना में कुछ त कुछ पैसा जरूर भेज देथिन, नाही तू त भूखे मर जातो। अरे त महीना में हम कहत है 1000-1500 भेज के कौन इतना बड़ा एहसान कइ देत बाटेन? अरे जौन तोहार शादी हमरे संग कइ देहे बाटेन, उहीं के हरजाना भेजत बाटेन, और का? अरे हमहिन एक अइसन इंसान रहे जौन तोहरे संग शादी कइले, और केहू त करे बिना तैयारे नाही रहा। अच्छा अच्छा, जिंदगी तोहार बर्बाद होइए, तोहार ना, जिंदगी हमार बर्बाद होइए। पूरे स्कूल में जितना के जितना लड़का रहन, सब के सब हमरे ऊपर मरत रहन। ई जान लियो कि अगर हम बाहर चली जाए उन्हन के संग, चाट, छोला, चाउमीन, फुल्की, पूरा के पूरा खियावत पियावत रहन। उ त हमार बुद्धि एकदम से भ्रष्ट होइ गया रहन, जौन हम तोहरे पे मर गयन। जब हम स्कूलवा जात रहे ना, पूरा के पूरा लड़कवन हमें नवा नवा चश्मा, गिफ्ट, मोबाइल, कपड़ा, कुल के कुल दे देत रहे। पहिले त हम एकदम रानी बन के रहत रहे, रानी, लेकिन जब से हम तोहरे संगे आए गए, तब से तू हमका नौकरानी बना दिहो, नौकरानी। अरे बाप रे बाप! और त और, जब से तोहरे खिया हम आए ना तोहरे साथ, 4 साल होई है, एक साड़ी खरीद के जब तू ना दे पाया, और का दे पाओगे? अरे जब साड़ी का बात है तो अपने अम्मा से कह दियो, अरे उन्हें खरीद के दे देइहैं। अरे जाओ, तोहरे जैसे बेहा निर्लज आदमी हम तो अपने पूरे जीवन में ना देखेन। तुहिन एक ऐसन अकेला इंसान हो जौन बताओ अपने ससुरार के बल पर जिंदा हो। बतावा, तोहरे तो तनिको शर्मो नहीं आवत है। अरे कवन शर्म? अरे कवन तू पुराने समय में जियत हू? अरे हम आदमी हैं तो का ससुराल के पैसा हम नाई खाई सकत हैं? जितनी लड़कियन बाटिन उन सब ससुराल के पैसा खाए तो सुंदर संस्कारी बाटिन, अगर लड़कन खाए लें तो बेशरम बेहा बाटिन। लेकिन हम नए जमाने के हैं, हमार नाव है बनवारी पाड़े। हम लड़का लड़की, मर्द मेहरारू, अरे इन सभी के बीच में कोनो हम फर्क नाही राखत है, हमरे लिए सब एक समान है। अगर औरतें ससुराल के पैसा खाए सकत हैं तो लड़कौ खाए सकत है। ई प्यार कल परसों हम कइल न रहले, भुलाइ गइलू ऐसे जैसे भइल न रहले। फुलगेना, एक बात जान लियो, तू हमका छोड़ के ऐसे नाही जाए पाबू। अरे हम त कम से कम तोहरे वाले में लाखन रुपया के रिचार्ज करा चुका हो, ऐसे तोहे इतना आसानी से हम नाही जाए देब। चाट, चाउमीन, फुल्की, दही बड़ा के त भैया नामे मत पूछो कि तोहे हम कितना रुपया के खिया दिए होब। वाह देखो, वाह देखो, सुन लियो, सुन लियो ओकर। बेटवा के नाम पावर हाउस, बाप रहा अनिहारे में। बतावा, वही वाली हाल है। अरे एक बात जान लियो, अरे हमार गलती तनिको नाही है। अरे हमरे अम्मा दूसरे के संग बियाह करावे बिना पगलान हइन। अरे अपने अम्मा से बोल दियो, कह दियो कि उन्हें अपन बियाह करें, तोहार बियाह न होई। अगर तोहार बियाह होई तो ई कलुआ कैसे जिंदा रही? ई बात उनके पता नाही है का? ई जान लू फुलगेना, अगर तोहार शादी भवा तो जान लू हम बराते में लाश बिछा देब, लाश। और त और, तोहरे पूरा गाँव वाले के हम चैन से जिए न देब, हम बाघी बन जाब, बाघी। या देखो, या देखो, फोन काट दीन। हमें तो लागत है उस सारे लंगड़ा के फोन आवे लगा, तबे फोन काट दीन। हे कलुआ, अरे कुछ पैसा वैसा धरे है का बे? अरे बड़के बापा, हम पैसवा तो रखे रहे राजू। अरे हमरे पास अथाह रुपया रहन, लेकिन पूरा के पूरा रुपया खत्म होइ गवा। अरे हजारे 1500 रुपया होई, दे दियो यार हमका। अरे बड़के बप्पा, हम 1500 रुपया जेब में रखे रहन, खर्चा होइ गवा। 1500 रुपया? अबे 1500 रुपया कैसे खर्चा होइ गवा बे तोर? अरे बड़के बप्पा, अरे हम का बताई, अरे हम तो 1499 के रिचार्ज डाले रहे फुलगेना वाले में, अरे उही दिने ब्रेकअप होइ गवा। 1 रुपया लेकिन अभई बचा बा बड़के बप्पा। तू ता यार कल्लू कोनो काम के नाही हो यार। अरे 1 रुपया के माने कुछ नाही। आज बड़ा मुर्गा खाए के मन कहत रहा, देखा आज तो एको रुपये नाहीं है हमरे पास। और हमार मुर्गा खाए के वही दिन मन कहत है जौनो दिन हमरे पास पैसा नाहीं रहत है। अरे एका मत भुलावा बड़के बप्पा, अरे 1 रुपया में माचिस मिली माचिस, हम घरा वरा पूरा के पूरा हम फूक देब फुलगेना का। अरे ए हरामखोरवा, अरे ओकर घर मत फूके रे, अरे ओकर बगलिया त अपनो तो घरा बाटे, अरे ओकर पक्का है, ओकर न जले, आपन कच्चा है, पहले अपने जली जाई। अरे बड़की अम्मा बस, यही कल्लू तनी के समझ के पीछे हट जाथन, नाहीं त अब तक ओकर घर हम कहिए फूक दिहे होई। दुनिया में नाही केहू तोहरे सिवा हो, तोहरे सिवा। प्यारे में तोहरे भइनी हम बेवफा हो, हम बेवफा। अरे कलुआ, तोर दर्द ई देख कर हमसे सहा नाही जात है रे। अब हम बात करब, अब हम बात करब फुलगेनवा से। चलित है, चलित है ओकरे घरे हम, अभीने हम बात करब, अभइये बात करब।